ए जीजी, जीजी। का हो जीजी, आज बड़ी देर कइ दिहू, चलबू ना सिलैया सीखे? हाँ, हाँ, चलत हई, चलत हई। तनी जाके आगे छोटकी के कहि देई। ए छोटकी, छोटकी। का होइ गई जीजी? ए छोटकी, कहत हई जात हई सिलैया सीखे, आज तनी देर होइ गए, आ टाइमवा होइ गवा, तनी जल्दी सीख के लौटी हम। जब तक हम आए ना जाई, बेहरियन तनी ख्याल रखे। हाँ? आओ चलो जीजी। अरे तनी रुको जीजी, ऐसे कैसे सिलैया सीखे जइबू? घरा के कुल कमवा छोड़ छाड़ के चल दिउ सिलाई सीखे। हाँ? अरे छोटकी, ऐसन काहे कहत है? घरा कुल कमवा कइ के तब सिलैया सीखे जात है। कौन कमवा कइ के जात है? कुल कमवा तो हम किहे है। दुआरा मुहारा हम बहारे, बर्तन कुर्तन हम माजे, खाना पीना हम बनाए, बूढ़ी के कपड़ा लत्ता हम साफ किए, उनके मूड़े में तेल धइ के मूड़ हम दबाए। तू का कियो है? त ई कहे चाहत है छोटकी कि घरा कमवा अगर तै कुल करत है, त जीजी घरा कमवा नाहीं करतीन, बैठ के रहतीन। पूछो जीजी से, इनके मनसेधू बहरे कमाए गए हैं, पता नहीं वहाँ से पैसा भेजबो करथिन कि नाहीं भेजतीन। ऐसे हम कहतो है, तू तो खुदे एक नंबर के चुट्टीन है। देखत हउ जीजी अपने देवरनिया के, कैसन हमें कहत बा? देख छोटकी, अगर हम कुछ कहत ना है, चुपाई मारे है, एकरे माने ना जौन तौन तै कहत जइबे। तनी होश में रह के बोल छोटकी, हमरे ना बोले के नाजायज फायदा तै ना उठाओ। आओ चलो जीजी, जाए बहुत देरी होत बा। आओ चलो जीजी, चलो जीजी लगाए हो, तोरे और कौनो काम हम ना रहते घरा में। और तुहू इनके साथे सड़िया चमकाए चल दियो। तू आपन सड़िया अलगे चमकाए के चल दियो और तू आपन अलगे चमकाए के चल दियो। यहाँ हमें ओढ़े पहिरे कुछ मिलबे नाहीं करते। यह एक्के सड़िया बारहो महीना लथेरे रही थे। देख छोटकी, ते घरा में रहत है ना, चाहे जैसन सड़िया पहिरबे, केहू तोका देखे नाहीं आवत बा। अब हमें तनी बहरे भीतर आवे के रहत है, जौन सड़िया घरा में पहिरी उहे सड़िया पहिर के बहरवा ना न जाइब। यही से दुई एक साड़ी हमहू नई रखे रही थे, अब घरा में रही तो हमहू तो उहे सड़िया लपेट के रही थे। एकरे माने जीजी जे घरा में रहत ओकर बढ़िया बढ़िया साड़ी नाहीं पहिरे के चाही। काहे नाहीं पहिरे के चाही? तै अगर अनहू साड़ी रखे हो तो निकाल के पहिन ले, केहू तोका रोकत बा? अगर कुल सड़िया आवास नहीं बे त कहीं जाए के पड़ी तब का पहिर के जाइबे तै? का हो जीजी, यही पचरा में पड़ी रहबू, जाए के ना बे का? चले, बहुत देरी होत बा। आओ चलो, और केतना देरी लगइबू? तू फिर आओ चलो, आओ चलो लगायू। फूका पड़े तोहरे सिलाई में, कहीं नाहीं जाए के बा। चुपाई मार के चलो घरा, कुल कमवा कइ ना हो। तै कुछ ढेर नाहीं बोलत है छोटकी, जे कहीं जाए ओका जाए दिहा कर, बीच में टोका ना कर। टोकिब, जरूर टोकिब, काहे ना टोकिब? नैहरवा में रहे केतनी मोट करे, जब से ससुररिया में आए, काम करत करत केतनी झुराए के राठा बन गए। देख छोटकी, अगर घरा कमवा तै करत है, तो बहरवा कमवा कुल हम करित है। एक भोर 4 बजे उठ के गोरू के सानी पानी, हौदी साफ करब, गोबर पाथब, ई कुल के करत है? हमही न करित है। यह इतना कमवा किए से कुल कमवा हो जात है जीजी। जीजी, चले को तो जल्दी से चल चलो, नहीं तो देवरनिया जाए वही नहीं देई। जानबूझ के तुहे अपने बतिया मुलझा के रखे बा। कहीं ना जइहे जीजी, तुहे अकेलवे जाए का, तू अकेलवे चली जा। अरे दुल्हनिया, तोने दुनो मिली काहे करकचा मचाए हयू? अरे देखो ना बाबू, हम सिलाई सीखे जात है, छोटकी रहिया छेक के खड़ी होइ गए, कहत बा तुहे सिलाई विलाई नहीं सीखे जाए के बा। काहे ना जा देथे रे छोटकी, बड़की सिलैया सीखे जा तो ओका जाए दे। अगर जीजी घर के काम हम छोड़ के सिलाई सीखे जात हैं तो हमहू घर के काम हम नहीं करीब, हमहू सिलाई सीखीब। बस नाक देख के तोरे साध लग गए, उ पहिलवे से सीखत बा, पटीदारी करबे तैं। का भाई बाबू, तू बड़की की तरफ से ज्यादा बोलत है। अरे का होइ गए, का होइ गए हियाँ? तू का पतोह लोग के बीच में चला है बोले? तू जा कहन खटिया पे बैठते हो। तू ही दुनो मिली के समझाओ, काहे ना समझौती हो? अरे छोटकी, काहे ते हरदम कचकच लगाए है? जीजी घर के काम काज छोड़ के जाते हैं सिलाई सीखे, तो कचकच लगाइब ना का, हम अकेले कुल कमवा करीब? ये देख लो अम्मा, छोटकी हमार कितना पटीदारी करत बा, का कौनो हम नई नई सीखे जात हई? एक काम कर बड़की, काहे ना सिलैया सीखे जात है, एका ही अकेलवे सियरवन की नाई हुआ हुआ करे दे। अरे जीजी, अब तो चलबू कहीं खड़िए रहबू, अब तो तोहर बूढ़ा कई दिन जाए के। का हो अम्मा, बाबू तो बड़की कोर से बोलते हैं, तू बड़की कोर से बोलत है। एक काम किहू, बड़की तोहर पतोहिया जब सिलैया सीख के आई, उहे खनवा बनाए के देई, हम तो खनवा बनाए के तुम्हरे लोग के नाई देब। क्या ना बनाए के दिए खनवा? हमार बड़का बेटवा इतना पैसा कमाए कमाए घर दुआर बनवाए दिस, अब बड़की पतोह हमार इतना घर दुआर संभारे बा, अब इस पटीदारी करे चली है उ। नाय बनैबे, नाय बनैबे, हम अपने हथवा से बनाए खाए लेब। एक तो वैसे ही आज जाए के देरी होइ गए, और ऊपर से तोहर देवरनिया जानबूझ के तुम्हें उलझाए रही। अच्छा चल जल्दी, अब बतिया में तय ना उलझाए के रख। कहाँ जात हो भौजी सबेर में, सबेर में? हाँ? ले आओ, ये नहीं कमी रह गया टोके में, ये नहीं आए टोक दीन। देखो भैया, वैसे ही हम जल्दी में ही जात है, तनी सिलाई सीखे हमें जाए दो। काहे इतना जल्दियान है भौजी? अबहिन तो टाइम बा, जइबू तो सिलइये सीखे ना। तो का करी यहाँ खड़ी होइके? तोहार मेहररुआ जल्दी हमें अबही नाहीं देते सीखे, अब का तू हमें नाहीं सीखे जाए देबो का? भलाई यही बा कि जहाँ हम जात हई हमें जाए दो। लागत बा भौजी का आज मूड बहुत खराब बा। तोहरे मेहररुआ के चलते। चलो जीजी जाए, बहुत देरी होत बा, एक ना एक जनी आके टोकी देथिन। का होई गए आज हमरे भौजी के? कहियो तो हमसे ऐसन नाय कहत रहिन है। का घर में लड़ाई झगड़ा होई गए का? महारानी गए हैं सिलाई सीखे, जैसे लागत बा उनके भतार उन्हें कमाए के देते नाय बा, ये सिलैया से उनके खर्चा चली। आवे दो उन्हें सिलैया सीख के, तब आज बढ़िया से उन्हें बताई थे। बड़की पतोह बना थी नई घर के, काम करी कुल हम, आ नाव गिनावे आपन। काहे तै इतनी गरमान है रे? भौजी अलगे गरमान है, तै अलगे गरमान है, का भय बतैबी कुछ? खानवा वानवा बनाए है तो लाए के दे हमें, बड़ी कस के हमरे भूख लाग बा। अरे दहिजरू के नाती, जाए के अपने हाथे खानवा बनाओ और खाओ। हाँ? अरे का होइगा, केहू हमें कुछ बताई? यहाँ तो सीधे मुँहे केहू बतिये नहीं करत बा। पहिले तनी हमें ई बताओ, यहाँ का बनाए के हमें लेके आए हो? आपन मेहरारू की नौकरानी? खटत खटत तो हमार जान जात है, हम खाली खटी और तोहार भौजाई बैठ के आराम करें। बड़ी जोर गुस्सा लागत है तोहरे ऊपर, कि तोहरे जैसन मरद के संगे हमार बियाहवा हमार माई बाप काहे कराए दीन? तोहार भौजाई रोज सिलाई सीखे जाए, हम बैठ के यहाँ काम करी। अरे जात है तो उन्हें जाए दे, कौन खराबी बा एमे? तब एक काम करो, तू काम हम करे ना जाओ, घरे बैठो। अब तोहार भौजाई तो सिलाई सीखते हैं ना, सिलाई कइ के घर के खर्चा चलइहें, तू का करबो काम कइ के? हाँ? का रे, ते पगलाए गए का? ई जौन देखत है बना बा घरा दुआरवा ना, कुल भइये भौजी बनाए हैं, हम नाय बनवाए हैं। काहे, तोहार पैसा एमे नाय लाग बा, तू बैठ के माछी मारत रहे हो। माछी नाय मारत रहे, तनी मनी पैसा हम लगाए है, बाकी ढेर पैसा भइया लगाए हैं। भौजी सिलैया सीखे जात है, उन्हें सिलैया सीखे जाए दे, उनके पटीदारी तय ना कर, घरा कुल कमवा तय कर ना आवा कर, समझे? कौनो घरा कुल कमवा किए से तोर जंगरा कुल कम नाय होइ जाई। अगर रहा के होई यहाँ तो कमवा कै ना। भौजी जौन सिलैया सीखे जात हैं, उन्हें सिलैया सीखे दे। कौनो सिलैया शौकिया नाय सीखत हैं, कामे के लिए सीखत हैं। अरे दहिजरू के नाती, तुहें भगवती धरे, तुहें हैया माई लैया। मेहरारू की तरफ से ना बोल के चला है, भौजाई की तरफ से बोले। अरे हमार बतिया समझे कोशिश किया कर, हम भौजाई की ओर से नाय बोलत हई, तै उल्टा काहे समझे लागत है सब समय? अगर केहू कुछ करे चाहत है तो का करे दे, बीच में अड़ंगा ना लगाओ। तोका अगर सीखे के बा तहूँ सीख, लेकिन तोका सिखावे के लिए हमरे पैसा नाय बा। भइया पैसा देत हैं तब ना भौजी सीखे जात हैं, हमरे पास पैसा नाय बा तुहें सिखाइब हम। हमें सीखे के लिए उतना शौक नाय चढ़ान बा, का करीब हम सीख के? तोहार भौजाई सीख के घर के खर्चा चलइबे करिहें। अब से एक काम किहो, अब तू कहीं जाए के काम वाम ना किहो, तोहार भौजाई सिलैया सीख के घर के खर्चा चलइबे करिहें। का रे छोटकी, काहे तै इतना घरा में कचाहिन रोज मचाए है? आखिर तै चाहत का है? तै चाहत का है? बड़की पतोहिया घरा छोड़ के कहीं चली जाए? का हो बूढ़ा, बड़की पतोहिया के देख के बहुत मोहात हिउ, हमहू के देख के कहियो मोहात हिउ? आखिर हमहू तोहार पतोहिए है। अगर जीजी कहीं चली जइहें तो जाए दो ना, घरा में शांति तो बना रही, रोज झगड़वा तो हमरे घरा में ना होई। अगर बड़की यहाँ से चली जाई ना, तो एक एक अन्न के मोहताज हो जाइबू, खाए के लाला पड़ जाई। जौन दिना भर बकरियन की नाई तोहार मुँह चला करत है, एको घड़ी बंद नाय होत है। के घर खर्चवा चलावत बा? हमार बड़का बेटउआ पतोहिया चलावत हैं। का हुआ बूढ़ा, बड़का बेटवा के तो बहुते गुन गावत है, छोटका बेटउआ के नाय गुन गावत है। तोहार बड़का बेटउआ कमात है तो छोटका बेटउआ बैठा है, उ नाय कमात है? जौन दिना भर बकरियन की नाई मुँह चलावा करी थे कहत है, उ अपने भतारे कमाई खाई थे, तोरे बड़के बेटवा कमाई नाय खाई। नाही, नाही, हम उतना ना कमाइत, जितना कमाइत है अपने हाथ खर्चा ना निकाल पाइत। जौन भइया कमाए के देत हिन हमें, वही में से पैसा तुहें लाइके देत है, वही में से तू खात है। सुन लिहू घरा खर्चवा के चलावत बा। ई तो का हमार बड़का बेटवा इतना लायकदार बा कि अपने छोटका भाई के पटीदारी नहीं करते। का कहते, जितना कमात बा उतने में ओकर चले दो। हम तो कमाते है ना, घर के खर्चा चलेबे करीब। और तू है कि वही के मेहरारू से चली है पटीदारी करे। ए अम्मा, जाए दो, अब घर में लड़ाई झगड़ा कहियो ना होई। सिलैया सीखे गए रहे, सिलैया वाला कहिस ऐसे तू रोज लेट आवत हू। एक काम करो, अपने घर में सिलाई सीखो, हमरे यहाँ ना आयो। और यहाँ रह के तो हम कहियो ना सीख पाइब अम्मा, काहे कि छोटकी रोज झगड़ा ही मचाए रही। हम चली जात है अपने नैहरे, वहीं बैठ के सीखी। हम तो सोचे रहे तोहार बेटवा कमाए तो पैसा भेजते हैं, हमहू सिलाई सीख ले तो कुछ हमहू पैसा कमाए लागब, दोनों जनी मिलाए जुलाए से घर के खर्चा आराम से चल जाए, चाहे बाबू कमाइए चाहे ना कमाइए। लेकिन तोहार छोटकी पतोहिया उ चाहते ना बा। जीजी, तू नैहरवा जाए चाहत हो, चली जाओ अपने नैहरवा, वहीं सिलैया सीखियो। यहाँ घरा खर्चा तो हमार मनसेधू वहीं चलेबे करिहें। तू ही चलायू घर के खर्चवा नैहरवा से लाए लाए के। हमरे उतना कमाई ना बा, तुसे कितना बार के हमरे उतना कमाई ना बा। हम तो भैया भौजी के सहारे है। केहू कहीं ना जाई, सब केहू यहीं रही। जैसे घर के खर्चा आगे चलत रहा, वैसे बहन चली। ए बड़की दुल्हन, तू का जाना, तू हम सिलाई करे ना जानी? अरे सिलैया करे हम तुहें यहीं बैठ के सिखाई, तू सिलैया जरूर सिखबू। तुहें कहीं जाए वाए जरूरत ना बा, तू यहीं रहबू, घर के बड़ी पतोह है।